एक का जनी केतना ठंडी ससुर के करत बती, बतावा ले। हमरे ठंडी लागत, पियउआ के लागत, बतावा। संझा से लेके सबेरे ससुर के हम तब तक जुगाड़ करत ही, हैं? एक टनने के पता ही नहीं कहाँ यहाँ, कहाँ ना। इसने कहीं तक के बुढ़ापा मनई देख ले, का जनी कैसे ठंडी में बा, कहाँ बा, कहाँ ना, हैं? सब लापता यहाँ ससुरन, का जनी कहाँ गायब हैं। ए नाती, बतावा ले। रख के मचिसवा लौटे राजू, बारी टपटवा। आओ, कहाँ गया हो? ए नातिया। हाँ दादा। ए नाती, हाँ, माचिस लौटे जलाई टच के का, हाँ जाते पैरवा लेटे तो तोहार माई रोज कहा राजू बीड़वा बनवे के, बनाई देई ओका जाना। अच्छा दादा। हाँ, इतनी ठंडी ससुर कहे के बहिनी परई लाग। अब आई कुल महीना ठंडी परई बा। हाँ, लावा। अब घूमा टहरा जिन बेटवा। यहीं माचिस लेवा बार के टापा बैठा जाना। अच्छा। हाँ, तू घूमत रहा, ठंडी पाला लग गया जाना। आ स्वेटर उटर पहन ले ना ते। वैसे घर रही बाटा तू, हम बिड़वे बनाई दे जाना। आहा। मैं सुबह ले आवा एक बार दे। जाने? अच्छा। हाँ। अरे बप्पा रे बप्पा। इतनी ठंडी, इतनी ठंडी बतावा बुढ़िया, आज कई रोज से कहत बा, बीड़ा बनाए दे, बैठे के बीड़ा बनाए दे, बतावा। टाइम नहीं लागा ससुर कहे के ठंडी पाला में, आज हम कहे बनाई दे नाई ते चार बार सुनाए, वहीं कटल से आवत होए तो। आहा हा हा। अरे। का करी राम, दगा देई गई जवानी, का करी राम, दगा देई गई जवानी। अरे हथवा बुढ़ाने, औ गोड़वा बुढ़ाने, हथवा बुढ़ाने, अब गोड़वा बुढ़ाने, अरे अखिया से लोर बहाई, मुहवा से पानी, का करी राम, दगा देई गई जवानी, का करी राम, दगा देई गई जवानी। ए बाबू, तू हियाँ बैठ के आल्हा गावत है, हुआँ छोटकी तबीयत बहुत खराब बा। अरे, अब भले रही रे, का होइ गया भाई ओका? अरे, उहे पेटवा बहुत ऐंठत बाटे, ऐंठत गोइठत बा उ। अरे राम, का बताई? अरे, जवन आफत या डरन के मारी कौनो काम ना होइ पावत। चल देखी तो। हाँ, हाँ, चल। बात चल। अरे बाबा, अरे बाबा, अरे। आय, आय, बहुत पिरात बा बाबू। अरे राम, का बताई? आय, आय, ओ। अरे, का भरे तोका? अबे तो भले रहे तै तो रे। आय बाबू, बहुत पिरात बा पेटवा। पेटवा पिरात बा? अरे बप्पा रे बप्पा, अबे तो तै गोबर पाथ के आए है। इतनी जल्दी का हो तोका रे? का जानी बाबू, बहुत पेटवा पिरात बा। अरे बप्पा रे बप्पा, कतौ परेशानी तो ना आइने करे? कौन परेशानी बाबू? अरे हमका तो लागत बे हे, ई वाली समस्या बा का रे? पता ना बाबू, बहुत पिरात बा। कब से पिराए लागी रे तोर? अबे वही पिरात बा। ओहो, एकर ले चले पड़े अस्पताल जानू, नर्स वर्स दिखावे पड़े, समझ गए हम, समझ गए। अच्छा, घबरा जिन, घबरा जिन। चल, चल, नाई कौनो वहाँ, हम तो बाटी। चल, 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 चल। कैसे लेइन चलब, हमरे समझ में नाई आवत बा। आय हाँ? बाबू, बहुत पिरात एक काम कर, साधना उपाय न बाहिर मिले, संझा होई के का बताई, रह जा, जुगाड़ करता ही रह जा। आय, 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 आय। अरे यार, वाह, आय, का बताई तोका राम, अरे बप्पा रे बप्पा। आय, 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 ए, आय, आय। साधन कौनो मिले उले न जाने। अरे दादा रे, अरे बाबू, एम्बुलेंसवा मंगाई ले होता। अरे रामवा, एम्बुलेंसवा फेंसवा हम का जनी कैसे आए राम, बुढ़ापा मनई का पता हमका। अब एका देखत है, ऐठत बैठत बा, एम्बुलेंस के आशा रखब न, यही एकर हालत बिगड़ गया है। बैठा, बैठा, अच्छा, पकड़, अच्छा, बैठा, अच्छा, बैठा, चला, यही बैठ, बैठ। बैठ, लेके चलता ही हम। बाबू, बहुत पिरात बा। अरे, पिरात बा, बैठ। अरे, बप्पा रे बप्पा। अरे, राम हो राम। बुढ़ापा मनई कैसे? जल्दी चला बाबू। अरे बप्पा रे बप्पा, हाँ पकड़े रहे, पकड़े रहे, अब पीछे पकड़े रहे तो ले चलता ही ऐसे कैसे का बताई। अरे बप्पा रे बप्पा। जल्दी चलो, बहुत पिरात। देखा गिरा जी। अरे नाही गिरब ना, कहीं पकड़े रहे बस। बहुत जोर पिरात बा। चला, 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 चला। अरे, चला बाबू। ऐसे, ऐसे मेड़वा पकड़ ले, सोझे, सोझे, हाँ, हाईवे पे निकल लेते ही ना, ओके घूमब घामब गाँव बड़ा टाइम लग जाए, जाने? हाँ, अरे, पकड़ रहे तो। चला बाबू, चला, अरे, चला, जल्दी, चला। जल्दी चला, टाइम, लेकिन अरे, जल्दी चला। अरे, बापा रे। अरे, बापा रे, बापा रे। अरे, एम्बुलेंस बुलाइ ले। अरे, कहाँ ते रहे तई रे? एम्बुलेंस बुढ़ऊ तो डर बहात गो। अरे बपई रे बपई। लागत नहीं थी। अरे हम तो कहे जल्दी हो जाए। अच्छा चल, चल एम्बुलेंस में बुलाइ देत ही राम, हाँ, का बताई। ये बैठा ले, बैठा ले। बैठ जा, बैठ जा। ये बैठा, ये बैठा। बैठा हो। बुढ़ऊ हमार गोड़वा तोड़ दिया है। झंगैया के। अरे तोड़ ना जाए, हमारे खुदाई लाग। ऊँच खाल रहा ससुर का बताई। अच्छा शांत रह, शांत रह। चुप रहा, चुप रहा, एम्बुलेंस बुलावत है, चुप रहा। एम्बुलेंस बुलावत है, घबरा जिन। का बताई, एम्बुलेंस ससुर कहाँ से आए, हमका कुछ पता ही ना। अच्छा रह गया, शांत रह जाते, झंगैया के देखत ही हमने, बुला लेता ही, ओकर ठेलवे बुलवा देता ही, घबरा जिन। हाँ।